जतना पीऊ पिहा है, हाँ। ठेकेदार, हाँ। सब छिनरा, बेईमान, नीच, चोर, बहुत नीच दलाल। तोहरे हरकतवा से। अब तो हेलो, साइड पे यहाँ लादो, घोड़ा फल्ली सब भागो वहीं से, चलो दूसरे साइड पर पहुँचो। अब का तोहरे सब 1 घंटा से खात हो यार? खाबो 2 बजे पर पचैबो, तब कहबो सेठ हाजिरी दियो। जा वहाँ काम है। ए, तै यहाँ का करती रे? चल। अरे भैया, खाए तो ले दो, अभी तो आई। खाए का लेबो यार, तोहरे सब आवत हो तो यहाँ 2:30-2:30 बजे पर खाए निकरते ना हो। भंडारी नहीं ठीक है। अंडारी भंडारी देखो भंडारी, काम ठीक से करो भाई, नहीं टिकट कटाओ घरे जाओ। हाँ, भंडारी नहीं। दिमाग खराब किया रहत हो यार बेकार में, एक काम नहीं होत ठीक से यार। साला जे होत ते कचुआ है मनई यार, माल वाहर। माल खत्म होइगा है। माल खत्म होइगा है तो तू साइड पर पहुँचो, माल पहुँच जाई भैया। जाओ सब खाए पी लो फट दे जाओ। अरे नान्हे के हऊ नान चिरई, नहीं मिलबू तो दे देहब जान चिरई। ठेकेदार नमस्कार। ई का हो यार? अरे का हो ठेकेदार, काम धाम देख के आने बैठे ना, और का हो? कौन काम धाम देखे हो? अरे सइडिया पे यहाँ भी 20,000 रुपया महीना तुहें दीत है, हाँ। और तीन साइड से एक्को लंग के पैसा ना आवा है अभी तक। हाँ, कौने काम के तुहें भैया तनख्वाह दिया? कौने काम के? अरे जौन तहार लेबरवे है ना, हाँ। हैं, कौनो काम के हैं बेहला सारे, कौनो काम करत हैं, कौनो यहर फोन से बतुआत हैं, कौनो माले से बतुआई हैं, कौनो सारी से बतुआई हैं, कौनो अपने मेहरारू लगे लगाए रही हैं, बहुत ज्यादा कही हैं भैया, फोन आइ के रहा, घर तबीयत खराब है, हम का करी तब, हम तसलवा पकड़ ली? ओहो, महाराज, तो तू कौने काम के दवाई हो? तो हम यह दवाई। मारो सारन का हाजिरी काटो। अब कुछ ना, हम जाइते तसलवा पकड़ के ना, अब सुपर हजिरिया छोड़ के हम ही करे लागी, और का मलवा हम ही घोरी। तो का तू चाहत हो कि हमहू चली तोरा साथे काम करी? तब हम कुछ बजाए हैं? अरे यार, तो तू सुपरवाइजर हो, वो वाला बुद्धि लगाओ ना, हाजिरी काटो, डांटो, वहीं रहो परमानेंट। ठीक है, तो अब से यह करब। और का, मार के इनके हम लाल कहते भाग जाए तो तू जाने तोहार काम जानी। भाग जाए तो सारन का। हाँ, तब ठीक। यहाँ खेती किहान कि हम खेतों लाए लाए खवाए सब। तो फिर ठीक है, और का? काम करिहैं तो खइहैं। ठीक, ठीक। ठेकेदार नमस्कार। नमस्कार। ई बताओ ठेकेदार, तोहरे हियाँ हम काम करित है और उन्हों हगयू करत हैं, कहियो उनके मारब बटमवा से ना ऐसे। दूर हो, दूर हो। गर्दनवा जाई कट। दूर हो। हाँ। काहे गर्दनवा कट जाई? काहे कट जाई? हाँ। वो काहे रूम में हमरे जाए जाए पूछत है मेहरारू से हमरे। का पूछत? कि पदई कहाँ है, पदई कहाँ है? वो हमें ना रास्ता में मिल सकत है, साइड पर ना मिल सकत है। का कहो? हैं? हाँ, तो? वह हमें साइड पर ना मिल के हाल चाल पूछ सकत है कि रूम में उनके हमार कुछ धरा है। तोर नंबरवा ना है ओकरे लगे? हैं? नंबरवा ना है। हाँ। नंबरवा होत तब तो ठिकाई जात, फोनवा लगा के उन्हें हम घुआ देते हैं। कौनो काम रहा होई ना? कमन काम? हमरे रूम में रहत है, साइडिया में मिलते हैं, आज साइड पर मिले सुबेरे, तब काव कहत है कि हे पदई काव भौजाई कुछ दिहिन ही, तो उन्हें पूछे कौन जरूरी रहा? अरे यार, दिहिनी कि नाई दिहिनी? तोहरे यार दिमाग खराब दिमाग ना, हमार हिसाब कइ दो, हम नाई तोहरे यहाँ काम। कहाँ से हिसाब कइ दी जब हमार हिसाब करो, हम नाई रहब तोहरे हियाँ, हम जाइत है अब घरे लिहा अपन मेहरारू लड़का। रुक जा, हम ना तू काम किया होता हिसाब कइ काम हम कुछू किहा हन, तनको भी किहा हन। हमार हिसाब करो, बस बात खत्म। समझ में ना आया, बताइए, कुछ कौनो काम के ना है यार ये। काम के ना है तो हमार हिसाब करो, हम जाइत है अपन लड़का। अरे रुकबा, रुकबा, हम ओका फोन लगाई थे ना। हाँ, फोन करके बुलाओ। लगा के हम बुलाई थे। हाँ, बुलाओ। ऐसे सबे कहि के भागे लागो, बाजार हैं ठेकेदार। हाँ, तू बाझो या बिलाओ, हमसे ना मतलब है। आओ, फट दे, हियाँ ऑफिस में आओ। कमरो पे आओ, आओ फट दे। बैठो। यार, तोरे सब एकदम बेच देबो हमें। हम नहीं जानी थे ठेकेदार। देखी आखिर का हम बुलाने बात हो आवत सकत है, ठेकेदार बुलावत हैं। हाँ, काम कुछ नहीं, बस। नमस्ते ठेकेदार। नमस्कार। का हो? का बात है? इधर आओ, इधर, उधर। यार बैठो, कुर्सी निकाल लो, बताई। अरे बैठबो का यार, बैठबो का? हाँ, तो बताओ। काहे यार, न कटई काहे करे हो यार, हगई बाबू? का बात है यार? यार, तुहें हम अपने साइड के सबसे ईमानदार और मेहनती मिस्त्री जानत रहेन यार। अरे यार, दिया ना सुलगाओ, फदिल्ला बात कही ना करो, मने का बतिया है, ओका तो बताइए है यार। कुलकर्मी का कहा था यार? का कहा थी रे? तू हमरे रूम का करे गयो रहा? हे, ते चुप रह यार। रूम का करे गया? हम बताई थे, चुप रह। हाँ, बताओ तो। सुनो, ये कहत हैं कि जब ये अपने कमरा चला आवत हैं, ये तो कहत हैं हो, हाँ, हाँ। कहत हैं हमरे कमरा चला आवत हैं। हाँ, तो जात हो इनके मेहरारू को ताड़त हो, इनके कहा भी है साफ साफ। पूछत हो कि हगई, वो पतई बाबू कहाँ हैं? का? पतई भाई कहाँ हैं? ठीक है। अरे यार, जैसे कहा, मतलब, वो ये काम में चला जात है का? ये कमवा प जब जात हैं सइडिया पर, हाँ। तो इनके कमरवा प जाके इनके मेहरारू से पूछत हो, पतई भाई कहाँ हैं? अरे यार, ये मेहररुआ थोड़े अल्टर टाइप के ही यार। अरे यार, तो तू हियाँ काम करे आया हो या का कुल देखे? ई नाई बतिया है यार ठेकेदार, हमरे कहे मतलब वो अपने गोहराइन कि मिस्त्री बाबू हियाँ आओ। ठीक? इनके मलकिन। हाँ, अरे सुनबो यार पूरा बतिया, बीच में फादिल ना बोले ना। तो मारब थप्पड़। हम मारब, ए, ए, ए। तुम्हारा बहुत जोर। हाँ। तो चुप रहो, फादिल ना बोले। हो। सुलगायो ना हमार दिया। यही लायक ना होते। सुनो, तो वो कहिन मिस्त्री बाबू हियाँ आओ। तो हम कहेन का हुए? तो कहिन कि मने पतई तोहरेन लगा रहत हैं, कमवा करत हैं। तो हम कहा हाँ, मने आज 15 रोज से हमरेन लगा लाग हैं। कहिया के बात होई? पर वो हियाँ हो, और कहूँ मने, और ओकरे बाद ही मइहाँ, तो हम कहेन कि देखो ऐसा पतई उ पूरा सामान धरे रहे, जैसे मिस्त्री के सामान हेल्पर है तो बटोरत हैं, तो बटोर के घरा धई गया रहा, तो ओका हम लेके न जाब भैया, तो का काम करब सइडिया पर? तब का यार, तो एकदम अरे तो इन्हें बोले के चाहिए हमसे ना कि ले आयो नकवा पे यहाँ तो यही शंका है यार। हैं? अब देख इन्हें मिले रहे एक दिन पहले तो हमसे बताए देते कि नाकब लेके चला आयो पता अरे यार, तो तोहरे घरा चला गए तो कोनो पाप ना तो हमरे ना रहे के बाद ये घरे काहे गए? हमरे रहत पाए घरे जाते। अरे ना रहे मतलब का, तू मरी गयो रहा? मरी ना गए ना, इनके नेचर है खराब ठेकेदार। ये पक्का छिनरा है, इनके नजर से हम जानी थे कि ये सुपरवाइजर का नाई कहे छिनरा? सुनो, सुन, सुन पहले। हमार देह सुलगा है तोहरे ऊपर। ए, तो यार, शांत रह यार। चुप, हाँ। पहले सुन हमार बात सुन। वो का नाम है, संडे का तोहरे मालकिन के हाथे मार रुपया पकड़, हाथ आपन लाओ। हथवा तो हमें दे। हथवा का होला ई? सुपरवाइजर ऐसे कही नहीं कि यह लियो पदया के खर्चा। अब ऐसे ऐसे हथवा तो मीजिन। अब पता नहीं क्या। तू कसम खाए लायक हो कि नहीं मिलो? हाँ, हम ये तो सुनो, या हम ठेकेदार के कसम खाई थे। हाँ? ठेकेदार के ठेकेदार सरियारी का? पीऊ पी ठेकेदार सरियारी होता है? हे, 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 आ गई, हे। हाँ? हे। मने शीशा चौपहिया से दिन ये गुजरे, और इनके मलकिन का शीशा ऐसे नीचे कई के जान पर घोर पी लिया है। शरबत हुआ है। मलकिन का ऐसे ऐसे चमर चमर गए रहता। शरबत हुआ है। हाँ। उन्हें नहीं कहो। अपने मलकिनिया ना अरे यार, चुपाबो तोहरे सब यार। आए हो परपंच कर रहे। हे, हे, आ गई बाबू, बड़ी चाटी हुआ है। अरे तो अब्बे कसम ठेकेदार इनका अब्बे ही जान ले लिया अब तोहरे सामने। चुप रहा यार, चुप रहा यार। हाँ। पचवाओ ना सबका यार। या तो कहा कर तो सबका कहा कर। सबका का कहा करी थे अपने मलकिन कहा कि पीऊ ठेकेदार छिनरा हुआ था। तो हम जानी अब जाना था ठेकेदार ली दिया तो निकाल लिया। ठेकेदार हमरे रूम में नहीं जाते तो हम झूठे काहे बजाई ठेकेदार का? खर्चा के दिया? खर्चवा हम काम करी थे तब दिया थे, कौन ऐसा नहीं, संधवा का खर्चा दिए जैसे गए तो देखो, ऐसे हाथ में दे दो तो सझवा हम बाथरूम में बैठा झाड़ा फिरल रहे, तो ठेकेदार गए गोहराइन, तो हम नाहीं निकरन, हमरे मलकिन निकर गई, लाई लेन। अब तै चुपान दा यार। कहो, आ गई बाबू। हैं? हैं? ये शंका है यार, अरे यार, तू यार इतना नीचो ठेकेदार का कह डारो यार। पीऊ पी ठेकेदार नीक होत है यार। अरे यार, छिनरा हुए, बेईमान हुए, दलाल हुए। ठेकेदार का काबो, हम्मे काबो। अरे यार, तू तो दल्ला हो, तू फदिल्ला बोलबे न करो। ए, बीच में तो बहुत हुई गतार वाली। सुनो, हाँ। ए यार, पदई बाबू, हाँ। हम झूठ नाहीं कहित है। हाँ, बताओ का है? इनके दलाल कहूँ मिली हैं तुम्हें? दलाल? हाँ, इन्हें जौन सुपरवाइजर बनाया है। तो सुनो। हाँ, भवा का? हमरे तोहरे असस मिस्त्रिन के, उनके लेबरन के, हाँ। रुपया यही खाएं, हाँ। दलाली यही करें, हाँ। हैं? कम नाहीं है। हाँ। जय दाई रुपया दिए जात हैं, कहूँ आँखी मरी हैं, कहूँ हाथ मिजी हैं। अरे तू वस ना ऐसे रुपया दई पावत हो? ई सब कौन तरीका? अरे हो, इतना बड़ा तू यार नीच हरकत। अरे नीच तो नीच। अरे यार हे। सुनो, क्या बताइए, सुनो और सुनो। हाँ। इनका तूर देब। सुनो, राशन लावे जाए। मलकई नहीं रहा था। सुपरवाइजर जाओ ला, राशन लदाए लाओ। हाँ। राशन में गए, उधर दलाली पेलें। तेल लाए, वहर दलाली पेलें। हाजिरी में दलाली पेलें। अब ठेकेदार का कम जाना था। ए, हाँ, गई बाबू, ए। सुनो यार, बहुत बोलो ठेकेदार। यार, बहुत बोलो यार। का बहुत बोले? का बहुत बोले? तोरे, तै जौन अपन बात लेके आई रहा, इनसे बात भव, आप दोनों जने मिलके दोनों जन का बेइज्जत करत हो, हमरे खाबो, हमरे तू खोदबो हैं। ये महा बात हमार तोहार रहा, और ये महा ठेकेदार सुपरवाइजर के बात नाहीं रहा। छिनरा के ना है यार? छिनरा के है? हमरे रूम में नाहीं के हम छिनरा ना कहब, तू हो पक्का छिनरा। हम हन पक्का छिनरा? हाँ, तू ही हो पक्का छिनरा। ठेकेदार का जानत हो? हाँ, जानी थे ठेकेदार। का जाने हो? हम उनके लगे नौकरी करी थे, उनके नसिया नसिया से वाकिफ हन कि ठेकेदार कौन मेर हैं। तुहैं रूम काहे के दी? रूम काहे के दीन? हम उनके नौकर होई, अरे काम यार, करी। हमें काम करा, सुना, सुना। सुना, सुना, तू हेल्पर हौ ससुरऊ नहीं के। अरे ससुरऊ, हमसे ढेर तोहार के काम करी थे, तब हमें रूम लइके दे दीन, फैमिली लेन तो कौन गलत किहेन हमरे साथे? नेकी के जमाना ना है। तब हमें 10,000 दियत हैं। हाँ। अब तुहैं 15,000 दियत हैं। तो हम तुमसे ज्यादा काम करी थे। हेल्पर के पगार 15,000 है, तुमसे कही रूम ले आओ, रूम ले लियो, हम तुम्हें खत्ती का नाम है 5,000 एक्स्ट्रा देत, काहे देत हैं? अरे ससुरऊ, तो हम झूर झार करी थे, हमार खाना पानी है, ठेकेदार के ना है। तोहार खाना पानी? और तू ठेकेदार के खाना खात हो। अच्छा। हाँ, और ठेकेदार के तू रूम लिहा हो। हाँ। और हम अपन रूम लिहा हन। अबहीं एक महीना पहले लइके भाग रहे। ये क्यों भागा? हैं? ये सरियारी खाए, ये रात बिरात जाए रूम में, तब ये सरियारी खाए, ये छिनरा नहीं है। निकर गयो ठेकेदार। छोड़, हम गए खाली अपन सामान छोड़वा ले आए, तो हम छिनरा हो गया। चुप रहा, नहीं मारा एक थोपी तो मुंह तुम्हार बच्चा। अरे यार ठेकेदार, छिनरा हो, छिनरा हो। बदिल्ला बात कहीं ना करो। ए, एक कार्ड धरे हो। कै हाजिरी है कै? कै हाजिरी नहीं, यही लागे हिसाब करो। हिसाब करो। भगाओ, यही लागे। हाँ? हिसाब कुछ ना, हिसाब वो ना मिली, जाओ। हिसाब काहे ना दिया? जा, जौन बनाए के बनाए। अरे तू दल्ला हो यार, बेईमान हो, नीच हो, छिनरा हो। अब होई के तोहार वाली। तू छिनरा हो, दलाल हो। अब चला जाओ, हाँ। बहुत होई के तोहार वाली अब। अब हे सुनो, हाँ। कहे जाइत है, जौन हमार ई रुपयवा, हाँ। ले जाओ, खाई लियो यार। हाँ, हाँ, तो का होई? सुनो, हाँ। जितना पीऊ पिहा है, हाँ। ठेकेदार, हाँ। सब छिनरा, बेईमान, नीच, चोर, तू बहुत नीच दलाल। है। तोहरे हरकतवा से। और तोहरे ऐसा सुपरवाइजर और दल्ला है। हाँ, हाँ, वह तो, तू बहुत काम अब हटई जात है। हाँ, जा यार, जा, भाग। जवन मेर है ठेकेदार, तू ही तमाचा मार भगाओ। चुप रहता हूँ, बहुत बड़ा हरामी है। हाँ? का हम बोलत है? यही कब्बो ओकरे ओर से बोले, कब्बो हमरे ओर से बोले। वही तो समझ में ना आया। तो हूँ अपन कार्ड हिसाब कराए, हिसाब कर दो भैया। हाँ, तो हिसाब कर। जाओ, संझा का हिसाब कर, जाओ, भागो। भागो, चलो, जाओ। जाओ, चलो, जाओ। ये हो, देखो। ये बेहुदा यार। दोनों जन का छिनरई फंसावत हैं, देख लियो। अरे, हमरे खाए, हम ही उल्टा सीधा कहे हो। जा भैया, तोहरे काम में जाबो कि ना जाबो यार? खाए के सब 2.5-2.5 घंटा सोइबो, जा। हाँ, यहीं बैठा हो आप, इन्हों लोग का यही मेर कमावा हमार होत है। जा। लोग का भेजो। चलो, हमरे में भागी यार, चली चाय पी, कहूँ मूड ठंडा है। लोग का भेजो, अरे, जाए चाहे ना जाए यार, चलो कहूँ चाय पी। हाँ, चलो आओ।